अरे ललका बहिनी, बजारे गए रहिउ? हम्मे काहे नहीं बताई जब बजरिया गए रहिउ? हमरहू सब्जी वब्जी ओरान रहा, एको नाई रहा, झिनकुआ के पापा नाई हैं, तो हम्मे तनी भर बतइबो नाई करी कि जिज्जी बजारे जाइत हन, हमहू सब्जी मंगवाई लेइत। ई कलुओ गा रहा बजरिया, जा हमार दादा, इहो तनी भर नाई बताइस कि बड़की अम्मा हम बजारे जाइत हन। सुबेरे से हमरे अंगनवा में खेलत रहा ई कलुआ, लेकिन तनी भर नाई बताइस कि बड़की अम्मा हम बजारे जाइत हन, लाओ तोहरो सब्जिया ले आई। अब हम का बताई बड़की जिज्जी, चल गए रहन खेत निरावे, खेतवा में बहुत डवरा होई गए है, अब वहीं निरावत निरावत लेट होई गए। एतना खर होई गए खेतवा में बड़की जिज्जी कि हम का बताई। तीन ठो मजूरा रखे हन खेतवा में खरहा निकारे कत्ती, और उन्हन का नहारी वहारी दिए के रहत है, और घरा सब्जी वब्जी नाई रही, नाते हम देखेन कि संझा हुआ है, अब बजरिया उठे के टाइम होई गया, लाओ जाई जल्दी से सब्जी वब्जी ले आई। अरे कलुआ, ते कहाँ गए रहे? तेहू गए रहे सब्जी वब्जी आने का? नाई बड़की अम्मा, हम तो सब्जी वब्जी नाई आने गए रहन बजरिया। उ तो हमार बैटरिया टूट गया रहा, तब गए रहन दूसर बैटरी आने। हमार अम्मा कहत रही, "जा ले आओ बैटरिया बजरिया में से," तब हम गए रहन। अरे कलुआ, तोर अम्मा कहाँ गई? तोर अम्मा नाई आज गई बजरिया? आ तोरे सब्जी वब्जी नाई आई? तोरे अब की हफ्ता में सब्जी नाई खाबो का? नाई बड़की अम्मा, अब हमरे हफ्ता में सब्जी वब्जी नाई खावा जाई। हमार पापा दिल्ली से दिए हैं पैसा, अब हमरे रोज मुर्गा मछली दाबा जाई। यही खातिर हमरे सब्जी वब्जी नाई आ है आज। कलुटऊ दहिजरुक पुतऊ, तब तो ऐसे मुर्गा के टांगे से रह गा हो, और जब रोज मुर्गा खाबो तो कैसे न रहबो? कलुटऊ, तोहार बाप कमाते रह जइहें, तोहार महतारी उड़ावत रहे, उड़ावत रहे। बेचारा इतना मेहनत कइके कैसो कमाला, और तोहरे बहुत मुर्गा मछरी रोज खाला। का करे, तोर कौन गलती है? सारा गलती तो तोरे महतरिया का है। एको पैसा बचावे के न कहो, खाली उड़ावे के कहि दे बस। एक ठो मेहरारू होलिन, सोचलिन कि का बोलत है, का करी कि दो चार पैसा हम हमेशा धरे रही, लेकिन ई दखिनहिया ही रखे के का और उड़ावली, सोचली कि एको रुपया बचे ना। मर्द है बेचारा, इतना मेहनत से कमाई उमाई के दियला, आ ई जवन ही रोज मुर्गा मछरी लाई लाई खाई के उड़ाई देली पैसवा। देखत हू ललका बहिनी, ऐसे मेहरारू चाही? ऐसे मेहरारू तो भगवान हम दुनिया में नाई देखे रहेन कि पैसा पावते तो रोज मुर्गा मछरी दाबे लागे। अपने लड़कन के बारे में तनिक भर नाई सोचती, तनिक भर नाई सोचती कि लड़कन के आगे चल के का होई, एको रुपया जब नाई रही। जाए दो बड़की जीजी, दखिनहा के बात ना करो तब्बे बढ़िया है। और हमेशा रोलिन कि पैसा नाई है, पैसा नाई है, और मुर्गा मछरिया खाए खोला तो पता नाई कहाँ से पैसा निकल जाला, कौने बिल में रखे रहेलिन। ना जानी ललका चाची, हमार अम्मा जौन गई तुमसे पैसवा मांगे, वो हमार फीस जमा करे खातिर गई रही। यही नाते गई तुमसे मांगे पैसवा कि ले जाई पैसवा मांग के कल्लू फीसिया जमा कई आई। अरे कलुटऊ, तोहरे अम्मा के दिया पैसा? तोहरे अम्मा का आदतिया बड़ा नीक है नहीं, जैसे ले लिया पैसा ओकर दिए के नाव ना लिया। अरे 2-2 साल हो जाई, इहो नहीं कहिए कि 2 साल हो गए, चला उनका पैसा दे दिए। तोहरे अम्मा क्यों नहीं पैसा उसे दी, समझो कि नहीं कलुटऊ? अच्छा ललका चाची, जवन तू कहा थी कुल बतिया, अब्बा हम चलित हन तो अपने अम्मा से कहित हन, आ कह देब कि ललका चाची ऐसे ऐसे हमसे कहत रही। चलो तू घरा चलो, तब आज हमार अम्मा तुम्हें बताई। हे, हे कलुटऊ, तोहरे अम्मा से केहू डेरात है का? जाओ, जा कहि दियो, जौन करे के होई तोहरे अम्मा कहि दे, जौन उखाड़े के होई उखाड़ ले, जाते कहि दे, जा। बड़की अम्मा, हम तो ललका चाची के कहित हन, अब तू काहे तो गुस्सा आती हो हमरे ऊपर, आ? हम तो तुमसे कुछ कहबो नहीं करेन, तब तू गुस्सा आती हो हमरे ऊपर, हमरे अम्मा के ऊपर, बिन फालतू तू गुस्सा आती हो। जाओ कलुटऊ जाओ, जवन करे के होई तोहर अम्मा कह लिया, जाओ तू कह दियो, जवन सही बात है तवन सही है, एमे मिर्चा लागे वाली कौन बात है? हाँ सही कही ललका बहिनी। अच्छा बड़की जिज्जी, सब्जी वब्जी चाही तो हमरे में की ले लिहो, और हमार मुड़वा पिराए लागा, बहुत वजन है झोरवा, हम जाइत हन अब हम घरे। अच्छा ललका बहिनी, तू जाओ अब अपने घरे, अब हमहू जाइत हन अपने घरे दुआरे।